अरे दीदी, हियाँ केतना नीक लागत है ना बस स्टैंडवा पे। आज अपने सब मजा आए, रामपुर चला जाए, बाजार चाट वाट खावा जाए। आज बड़े दिन के बाद मम्मी लइके चलती हैं। हाँ रे गुलबकी, सही कहत अहिस। आज मम्मी इतने दिन बाद अपने सबका लइके चलती हैं। लेकिन गुलब्बी, आज तो बड़ी नीक लागत है, एकदम पूरा सेटे भिड़ाए लिहे है गुलब्बो गुलब्बो, निचवा से ऊपरा ले जौन है कुल गुलब्बो गुलब्बो होइ गई, बरो रो पूरा जेल लगवाए लिहू है। एकदम से लाजवाब लागत है आज हमार बहिनिया, लाजवाब। हाँ दीदी, आ तू हाइड्रोजन लगवाए के एकदम पियरकी होइ गई, पियरकी दीदी बन गई, एकदम पियर पियर लागत है, जैसे पटिया पियर पियर ही हुए थे दीदी, वही कलर के आज तू होइ गया है। अरे गुलबकी, ई गंदी बात है रे, गंदी बात है। पोटी माने टट्टी हुए थे ना कहा करा, हाँ? नहीं जे सुने उ काव कहे, सब ये कहिए, देखा पियरकी के बहिनिया गुलबकी तितिलिया, और अपने दीदी के जौन है लेटरिन कहत बे पोटी, ई सब ना कहा करा, ई सब गंदी बात है बच्ची, गंदी बात है। अच्छा दीदी, ठीक है, आज से ना कहा। सॉरी दीदी, I am sorry, मुझको माफ कर दो दीदी, मुझसे गलती हो गई। I love you दीदी। Thank you, thank you मेरी सोना बाबू। का बहिनी, आज कहूँ जाती हा हो, हाँ? हमका लागत है आज चंपा बहिनी तू कहूँ तैयार वैयार होइके जाती हा, तैयार वैयार होइके एकदम सिकड़ी उकड़ी जौन ई तू ऊपर केहे हा। बहुत लुटियरा घूमत हिया बस स्टैंड अब, कौनो जौन है सार आए ना, और जौन है ऐसे सुअझे हथवा डाल के खींच के लइके चला जाए। यका अंदरवा कइ लिया बहिनी, अंदरवा। हाँ भैया, आज जाती रहन मने ब्यूटी पार्लर, जवैया रहन जौन है नंदी खिया हमरे बियाह परा रहा, वही खातिर जवैया रहन है। तो लड़कनो जौन है कहिए से अकच्छ केहे रहिन, ये दोनों बिटिया है। हम कहें चला ऐसे तोहरे सब जनी घूम लिहू। वैसे रामपुर बजरिया जाए का है, कुछ हमें सामान वामान लेके रहा नेवतो खातिर, लगन वगन जनते है भदराई गए, अब चार आई गवा लगन के, तो सोचे नेवता उता के सरे सामान ले लेबे। और जौन है चली वैसे भैया थोड़ी थ्रेडिंग व्रेडिंग फेशियल ओशियल कराई लिया अपन। अरे दीदी चंपा, तू तो बड़ी फैशनी होइ गई, बड़ी फैशनी हो। हमका लागत बड़ी बेर से तू आयु हा बहिनी, आज कौनो बसो ना आए जाती है, सब यही चुनौना में लाग गया है बहिनी, चुनौना में। यही नत्ते ना सवारी शिकारी के बड़ी जहमत होती है, एकदम जान लिया कि जियरा कचुआए जाता है। हाँ भैया, बतिया फुरुए कहता है, तनी बियर से आई है, लेकिन जब कहा एक सवारी गए हुए, एक्कौ सवारी ना, दुई तीन ठी बसे गबो गए भाई, एक ठू 7 बजवा गए, एक ठू 8 बजवा, एक ठी 9 बजवा, वही 10 बजवा खातिर बैठी है कि जान उ आवत खाली अउबे करे कुछ। और तीनों बसे भैया उठ ठांस के भरी रही, उठ ठांस के ठसो ठस से भरी रही। यह जान लिया देखत बने बतावत ना, हम तो यह सोचन कि अब पछतात है, लेकिन काव करी, मैं मना कहत रहा लौट जाई, लेकिन ये बिटीवे हमार रोवे लागी हैं, अनहना वैसे यहाँ मारे यहाँ नरक के हैं, यहाँ नरक। अरे चंपा बहिनी, कहा तो अपने साइकिलिया लाए छोड़ दी भाई, मोटर गाड़ी वाड़ी तो हमरे नाही है। अरे भैया, रहै दिया, तू छोड़ दिया बा तो तोहरे जियरा का आइ जाए जहमत। भौजी इतना सुगात ही तुमका कि काव बताई। हैं, केहू से बोलत देख लिया थी तो जौन है तुमका लगाए दिया थी, जौन है बिना मतलब है तुमका छिनारा उरिया ही दिया थी। आए, केहू से बोलतो देख लिए, खड़ी हुआ कहूँ देख लिए, मने साइकिलिया बैठा के लइ जाबा तब तो तोहार रहा कुतिन न होए घरा मा। हैं, ऐसे अच्छा है भैया, तू अपनी राही, मैं अपनी राही। देख्या नहीं कहूँ केहू देखत हुए बता उता दिए, झूठे चुगली लड़ाए दिए। चंपा बहिनी से बतलात रहे तो जान लिया कि हमहू से आए के लड़ी हैं, और तोहार तो जौन गति होए वका राम ही जाने। अरे बहिनी चंपा, ना गति पूछा, ना गति पूछा, जवन हाल हुअत है ना, जवन मेर के मेहरारू मिल गया है, सक्कही मेहरारू, कि हम काव बताई है, जान लिया ना कि कैसे हमार जिंदगी कटत है, ओका हमहिन जानी। काव जौन है गाँव मोहल्ला में हल्ला करी, हल्ला करे ना चाहत ही, और वह मोटकी से जियरा एकदम कचुआए गवाए, कचुआए, झूठहू केहू से बोलत खड़ा हुअत देख लिया था, जान लिया भतरा काटी जुड़ते सुगात है, जुड़ते। मजाल नाही ना कि जौन है हद पद देख लिए कि के बुआ लागे, के भतीजी, के बिटिया, के बहिन, वनकी लेखा सब एक बराबर है। का जनी कहाँ से बैठाई रही हो भतार काटी हमरी ताई कि हमार जौन है ऐसे जिंदगी गुआठी उठी गुआठी। हाँ भैया, बतिया फुरुए कहत हा, लेकिन अब काव करबे करबा। जवन किस्मतिया में बदा रहा तवन मिला, जतना पुए रहा वतने तो पउबा, वसे ज्यादा थोरो पउबा। जतना केहे धरे रहा ओका पाए हा, ओका भोगा भैया, का करबा। सब गति यहीं भोग के जाए के परा थे। केहू केतना आकाशे उड़ लिए भैया, लेकिन कहीं अन्ना दनवा यही धरती बाय, आकाशवा में ना आए ना। हाँ बहिनी, बतिया फुरुए कहती है। दादी नमस्ते। बनी रहा बच्चा, बनी रहा, भगवान बनाए रहे बिटिया, बनाए रहे, खुश रहा, पढ़ा लिखा, आगे बढ़ा, बुद्धि दिए प्रभु। कहो बहिनी चंपा, तू कहाँ के जाती हा हो, बड़ा तैयार वैयार होइके, सिकड़ी उकड़ी पहिर के, हैं? कहूँ ना डंगर बूढ़ा, ऐसे तैयार भय रहन है, जात रहन ब्यूटी पार्लरवा, तंची मेकअप वेकअप कराए ली, नंदी खिया बियाह परा रहा, तो वह सोचन फेशियल वेशियल कराए, थ्रेड व्रेडिंग बनवाए, तंची नेवता उता के सामान लिए, लेकिन काव करी, बसै नहीं आवती बा। अब भला डंगर बूढ़ा, तू कहाँ के जाती हा, जवन हिया आज स्टेशनवा आए पहुँच गई बस स्टैंडवा? अरे बहिनी, कहूँ ना जात रहन, बस उहै लगनिया भदरानी बा, वहै नेवता हकारी के सरे समाने क हमहूँ बेसहै जात रहन। लेकिन चला बहिनी, साथ पाइ गएन, चला निकरि चलबै। हैं, नहीं तो उहो जौन है एक ठो जीव के बहिनी काल होइगा नेवतौ। बतिया पूरा कहत या डंगर बूढ़ा, नेवता मारे बा एकदम अघुआए देहे बा, अघुआए। हाँ भइया बनवारी, काव करबे करे। ई बतावा, सवरिया ओरिया एक्को मिलत है कि नाय मिलत है? चुनौना से सुनत ही सवरिया नहीं एक्को रुकत है। सवरिया तो नाय मिलत है, लेकिन मुला घंटा पहर बैठबू तो होइ सकत है कि मिल जाए, चली जा, पहुँच जा बजरिया ले। ठीक है भइया, बैठा भइया, आपन गर्ज बा है, सरकार का तो अपने करे के बाटे, उनका अपन रैली और प्रचारे से नहीं छुट्टी है, आम मनई के का लिए लादे का है उनका। ए बूढ़ा, तीन ठी गीते गौनई गौतू जौन है, वह सुना जात, टाइम पास होइ जात है। हैं, सवारी आवे में तो वही बहुत बियरिया है। ठीक है, ठीक है भइया, काहे ना गौबे, चला गाय दी भइया, ऐसे समय बीत जाए, तब तक के जान सवरिया आइन जाए। हाँ, हाँ, डंगर बूढ़ा, चला साथ पाइ गए है, गावा हम पुरवाए लेबे। हाँ, हाँ, दादी, गाना सुनावा, हम सुनबे। लागल झुलनिया के धक्का, झुलनिया के धक्का, बलमा कलकत्ता निकरि गए। लागल झुलनिया के धक्का, धक्का, बलमा कलकत्ता निकरि गए। बलमा कलकत्ता हे राजा कलकत्ता, बलमा कलकत्ता हे राजा कलकत्ता, सैया कलकत्ता निसरि गए। लागल झुलनिया के धक्का, बलमा कलकत्ता हे राजा कलकत्ता निसरि गए। रातो दिनो है यारन के संगवा, रातो दिनो है यारन के संगमा खेले। रातो दिना है यारन के संगमा खेलत रहै तास पत्ता हो, खेलत रहै तास पत्ता। बलम कलकत्ता निसरि गे, लागल झुलनिया के धक्का, झुलनिया के धक्का, बलम कलकत्ता निसरि गे। लागल झुलनिया के धक्का, झुलनिया के धक्का, बलम कलकत्ता निसरि गे। लावत रहे, लावत रहे ना कबहूँ टिकुली, लावत ना रहे कबहूँ टिकुली सेंधुरवा, टिकुली सेंधुरवा हो कौनो सिंगरवा, टिकुली सेंधुरवा हो कौनो सिंगरवा। देत रहे ना लुगा लत्ता, बलम कलकत्ता निसरि गे। लागल झुलनिया के धक्का, झुलनिया के धक्का, बलम कलकत्ता निसरि गे। लागत रहे झुलनिया के धक्का, बलम कलकत्ता निसरि गे। भइल हमार मंगतिनियन के भेसा, भइली हमार मंगतिनियन के भेसा, मंगतिनियन के भेसा, जोगिनियन के भेसा। बाहर भइल बर्रई के छत्ता, बलम कलकत्ता निसरि गे। बाहर भइल बर्रई के छत्ता, बलम कलकत्ता निसरि गे। लागल झुलनिया के धक्का, झुलनिया के धक्का, बलम कलकत्ता निसरि गे। कैली के जबले झुलनिया न लउबा, कैली के जबले झुलनिया न लउबा, झुलनिया न लउबा, नथुनिया न गढ़उबा। नहीं देबै, नाही धरब देबै गत्ता, बलम कलकत्ता, बलम कलकत्ता निसरि गे। लागल झुलनिया के धक्का, झुलनिया के धक्का, बलम कलकत्ता निसरि गे। लागल झुलनिया के धक्का, बलम कलकत्ता निसरि गे। लागल झुलनिया के धक्का, कलकत्ता, कलकत्ता, हे राजा कलकत्ता, हे सैया कलकत्ता। लागल झुलनिया के धक्का, बलम कलकत्ता निसरि गे। हाँ तो भैया बाबू लोग, आज का वीडियो यहीं तक रहा। वीडियो आप सबका कैसन लाग, कमेंट बॉक्स में जरूर लिख के बताओ जइहो। गनवा कैसन लाग, उहो बताओ जइहो। कोनो भी गलती अगर वीडियो में होइ जात है बाबू साहेब, तो ओका भैया तनी मनी गलती आपो सब माफ करिहे, ठीक है ना? काहे से अब हम बहुत ज्यादा परफेक्ट ना है, एका आप सब समझ सकत हैं। इंसाने से गलती हुअत है भैया, और चमड़ा के जीव है तो कहूँ भी लड़बड़ाए सकत है। जैसे कि पानी बरसा रहा तो भैया पता है कितनो गोड़ संभार के चला जात है, लेकिन कहूँ ना कहूँ फिसल के गिरिन जावा जात है। हाँ तो भैया बहिनी, गौनई हमार कैसे लाग, डंगर बूढ़ा गौनई, जरूर बताओ जाए कमेंट में लिख के। अगर आप सबका और अच्छी अच्छी गौनई सुने क होए, सीखे क होए, तो हमारे जौन बहिनी दीदी हैं, हमारे भौजाई लोग हैं, हमका बतावत जइहैं। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब जरूर कर लीजिएगा। चैनल पे नए आए हैं तो प्लीज प्लीज चैनल को सब्सक्राइब करके जाइएगा और वीडियो को अपने रिश्ते और नातेदारी में जरूर शेयर करिएगा। दोस्तों, आप लोग शेयर करेंगे तो हमारा मनोबल बढ़ेगा और आप सभी के लिए हम और भी आगे मेहनत करते रहेंगे और अच्छी अच्छी कॉमेडी वीडियो लाते रहेंगे। तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। हाँ तो दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। दोस्तों, चल पे नहीं।